अरे ससुरवा, हमार तबीयत नाई सही बाटे, का बताई? बहनिया लेता हाली हाली, तोहार तबीयत हमेशा खराब रहत है। अरे कल चला गए रहे पूड़ी खाए, तबे से दौड़त दौड़त परेशान होइ गए बाटी। जब जानत ह हमरे नाई पचते तो का इतना खा लेत ह? अरे अब गए रहे, संगी संघाती रहन, मिल गए, चला गए। सरवा फिर पेट गड़बड़ान बा। ये तेरे कहे हम अकेले केतना पौरू करी, काव बताई। 2 मिनट तू लेहनी आवत रहा, तू हम आवत है। बहुत तेज पेट पिरात बाटे। ए, भूत। अरे। कमई खावा कर, हम कहत ही। जा, जा, हमका बा के लेटक मारे के। हे भगवान हो, का बताई हम। अरे पूरी चट खाई ले भाई। अरे राम। अरे राम। No, no, no. मिला। अरे राम। अरे राम। No, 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 no. अरे राम, अबहीं आराम मिला था। धान तो बड़ा बढ़िया पका बा, कटऊ ला एकदम होई गयो अबे। अरे बाप रे, का घटात बे। अरे बाप रे बाप, क्या हग के एकदम पचाई मचाई दिहे हन, बतावा। काव काव खाए के हगत हन। अरे झउअन झउअन हगे हन। अरे बाप रे, इ त हमरे धनवा में कुल तू हग डाए हन, देखे। अरे राम राम, क्या तेरी की एक जगह होत कहू के, क्या पूरा धनवा में लागत बैठ गए हन हग। क्या दिमाग हमार पागल हुई जाए और कुछ। तो बाप रे बाप, अब एका जल्दी से कटबे के रहत हन उचित बा, नाहीं त ऐसे हग कर दिया ना भाट देही। हाँ अम्मी, कैसे हऊ? ठीक बाटू ना? हाँ, हमहू ठीक है, बढ़िया बाटे है। अउ का होत बा है? बैठवाई बा? चलो ठीक रहे, चाहे बैठवाइन रहे, चाहबे करी। अउ बढ़िया बाटे। ओ बोलहात बे, बड़ी निक लागत हू। तू तो मम्मी के फोन चलत बा, तू कलकलाए लगत कनी कितना। मम्मी के फोन है, और केहू का है? मम्मी के रहा। देखत ही, वही सुनत की आवत ही, टपर टपर नादे यहू। टपर टपर ना नाद रही तो कैसे नादी? और कुछ सुझात नाहीं ने? धान वान पका बाटे, कटाए ना का? कटाए। कटाए, तो के काटे? चला काटत ही ना, चलबा तब कैसे? हग के तो भाट दे हैं, देखे जात हूँ कभाऊ। तू तो घूमत है चारों ओर छुछुआत है, तो हम जब देखे खेतवा के। अरे चला देखा पहले खेतवा में ना, कजनी कवन सरे गाँज दे हैं एकदम हग के। कोई नदी गड़ गाँड़ उतना बढ़िया रहा जौन हग दे है सर। बड़वा रहा। भाई, अब हंस के। No, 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 no. और चलबू तो हगबू तबे काट पाऊ। हाँ। हाँ। चलब जे हगे हो, इस बहवाई। ले चला, ले चला झउआ उआ। बंद कर देत हई। बहाउबू तबे काट पउबू, नाहीं त कटे से ना। चला। हे भगवान हो, हम अकेले कब तक लेहनी आई, पता न का थुरथुर लेहरन चाप ले, अबे तक हगते ही लेहनी है। अबे तक आई गया। अबे ना लेहनी आई पाऊ। ए, चुप रहा, तू का इतना खा लेत, तुमको ना समझ पावत है। पेट गड़बड़ है, पूछा जी। अबहीं जरा मूड़े बोझा हटा हमरे। हाँ, ई ना कहबा बुढ़ाई दे छी कमाई खाई। अरे घरे ससुरवा पूरी खाए ले, रतिया भर परेशान बाटी। कहत है ने। लेहनी आवा जल्दी, लेहनी आवा। आवा तो बस उहे थुथुरे परा रहबा है, पेटे के अपने उहे देखबा। लेहनी आवा, लेहनी आवा। लेहनी आवा, पेटे यही गड़बड़ाई बे, तब का करे। लेहनी आई हम, आई हम। अच्छा, निपट के लौटे बाटे नहीं। काम से आए तो हर जाना। हमें लागा सरवा पेचिस परत बाटे का? बुढ़ाई जाई, लेबा। कोनो उठाई ना, तोका ख्याले नहीं बाटे, खा केतना खाई, केतना ना, जब नाहीं पचते तो मत खावा करा, इतना हम कहत ही है। लेहनिया, हमारे बहुत थकाई लागत बाटे। अरे हे जानकी, सुनत हूँ? का है? हमार पेट भी बहुत तेज पिरात बाटे। जा तू है डब्बा बाटे, पनिया लेतो। हम तो एकदम उबियाई गए तोसे जाना। जा जल्दी लेता। पेट गड़बड़ बाटे। कैसे जा, रोक कहीं आवत हन ये। अरे जल्दी जा ले तो, तू का बताई। जा जल्दी लेता। जल्दी लेके आओ। बड़ा तेज पेटवा सब पिरात। अरे राम रे। अरे राम रे। अरे राम। जल्दी लेके आओ। अरे राम रे सरवा। अरे राम हो, कब पनिया लेके आई? लागत अब धोती में हो जाए हमरे। अब जाती पानी लेके आई। देखत हऊ, अरे बगले सब कट गवा बा। हाँ, अपना ही कुल बाकी बाटे काटे के। कई दिन हम कटे, एक तो सारे हक के ना पचाई मचाई दिहे है। अगर आज देखाई, ए, धनवा को बढ़िया पकब, लेकिन बहुत ज्यादा हगे हैं। देखत हऊ कुल, एकदम गांज दिहे हैं, देखा कितना हगे हैं। और देखत है, अगर देखाई गए का, का, आई के हगी देत ना। चाहे मेहरारू हो, चाहे मनसेधू, अगर देखाई गो तो दरेती से ने गोड़े काट लेब, दिमाग खराब कर लेब। काट ले। मान तू भाई का हाथ बात। भैया, No, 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 no. हरे राम। का भड़भड़ात? वाह देख, वाह, वाह, बैठा बाटे धान में कौन। अरे कौनो हाँ। हगई बैठे बाटे। चल, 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 चल। चला, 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 देखी तो। चल देखी तो। पता नहीं कौन आई हाँ, भड़भड़ावत इनका तो हम तोड़िन तार दे, बैठो जाने रही। देखा तो। का हो? ई का है? हाँ? ए, बुढ़ऊ। अरे, तू बुढ़ाई गया, तोहरे शरम उरम बा कि नाहीं? हमका लागत ए रोज आइ के हगत है, हाँ? आवत है। का अच्छा, बुढ़ऊ? शरम उरम बा नाहीं? का? अरे, का दुल्हन, पेट गड़बड़। अरे, तो पेट गड़बड़ बा, हमरे भगई के बा। ए दुल्हन, नहीं आवत है, पेट पिरात रहा, चला आए बैठ। रख ले है डाढ़ा, बांध ले है साफा। हाँ, अरे, भगत है धाने में। लैटरिन वैटरिन नहीं बनवा सकता का? अरे बेटवा घरे रही, अब चला है रथी। अरे खेती उती किहे है कि नहीं किहे है? निकर जा ना तो बुढ़ाई ना तोहार ना, बुढ़ौती खराब कर दे, हम ये जाने रहे। निकला बुढ़ऊ, निकला जल्दी से, निकला। बतावा ले। लाज शरम ना तोहरे लाज शरम बार चौ। अरे हे बेटवा, पेट बहुत तेज पिरात रहा। अरे तो पेट पिरात रही, धनमा कैसे कटे, हक तो पचाई मचाई दे है। मेड़वा पूरा उठा के खेतवा है। भर दे हैं, देखा तो। अरे बेटवा, हम रतिये से परेशान ही क्या करी? 72 ना जो हगई आवत है, ये लागत है, संझा सवेरे। हे बेटवा, जाए दे, बोला दिन, जे सुने का बेटवा, बेटवा के है। अरे जे सुने का कहे, जाए दे तो पेट। चला ही जाए, बस ये जाने रहे हैं। अरे जा, जो ना अभी रोज हक के चला जा। बताओ, हम आप 3 दिन से देखा नहीं। देखा तो के खेत में हगत, के हगत बे। इतना तेज बात मारता है। बताओ बे ले। बुढ़ापा है, इज्जत करता ही जा, चला जा। जब बुढ़ैन की हाल बाटई। तू लठिया छोड़ लिया बुढ़ऊ के। लठिया उनका देबई हम। चला, अब चली धान काटी हम सभे। हाँ, उधरे शुरू करा। हाँ, उधरे शुरू करा। पश्चिम ओरी। कुल तो भर दे हन हग हग के। अब उधरे शुरू करा, तब से कहा था ना हगे हन, कहा झुरा। कहाँ चला गए वो? हमसे पानी मंगाएन है। अरे, कतौ चला गए, हगै कतौ, बिना पानी का हमरे ख्याल से निकल आता है। अरे। का हो? अरे, कब के तुहार पानी जोहत है। का? गए वो करे, हे धनवा में, अरे बाथरूम करत रहे। हाँ। तो उन्होंने दुन्नू परानी आन मर गरियावत हैं। हमार रातिन से पेट गड़बड़ान बाटे। तोहार पानी जोहत जोहत ना आई, तो घासी से पोंछ के आवत ही, मर गरियावत ही। हटा, हटा, हम पूछी। का रहे दे, जाए दे। रुका रहा, हम बतावत ही न, कहो। जाए दे। अगर बुढ़ापा पेट ही खराब होइ गवा बा, तो तू सब है जाए दे। उनके जिए पर आए हाथ गया है। कहाँ जात हू, जाए दे। पूछा तो ही ना, रुका। अरे, जाए दे, काहे घबरात है, रुका। अब लड़कियां हैं, जाए दे, कह दे। हम बतावत ही ना, रुका। रुका, हम बतावत अरे, अब तू जाबू ही झगड़ा करबू, का मतलब? देख, तोहार, जा जल्दी आऊ, झगड़ा जिन करू उन्हन से, जा। पता नहीं का गंधात बाटे है। गोदियो छोड़ ले है इस मारे में। आ गई। अब यहीं बैठ काटा जाए। चलो। कहो, हे बेटवाया। हाँ। ई बतावा रखे, हमरे बुढ़वा के पेट खराब रहा, लेकिन तोहरे खेत में बैठ गया बेटवा, तो सुनते उनका मार गरियावत रहत गया है। अरे, गरियावत पहुँची अहू, नेपे नेपे। अबहीं के नेपे नेपे पहुँची अहू। का नाय बेटवा? पूछू। तोहरे सब कुछ लाज शरम लागे चाही। लाज शरम लागे चाही। इनका लाज शरम लागे चाही, जो ना घर आए के हग देहन धनवा मुका देखा। अच्छी जाए के देखा। हाँ? अरे दुल्हन तो इतना तेज गंधावे बा, पूछा मत। वो बहन की नाय तो है। अच्छा, ये बतावा। बाप है ना, लेकिन आए के धनवा में हग देही बाप है ते। बतावा रखे, तुझसे हमारे बुढ़ापा के लाठी सुना पहिले, सुना, सुना। हाँ? पहिले सुना, तो चल तू ना, बुढ़ापा है। तो कट तू ना है हमार धनवा। बुढ़ापा है ना। रात के बुढ़ापा को तो पेट खराब रहा है। पेट खराब रहा है तो कुल धनवा कटत रहा, वहाँ हग ले होते, का ई हमार धनवा देखात रहा उनका? नाई पहुँच पाएन है, बुढ़ाए दे, उनका पेटवा खराब चलत है, समझू? अरे, तो पेटवा खराब चलत बे, हाँ। तो का हमार धनवा में हगई के बा, खेती नाई के है हू? नाई पहुँच पाएन, बुढ़ापा मने तो इतना समझत अरे, तो बुढ़ाई गए, इतना सहूर होइन चाही, अन्न है। ए भैया, देखा, केहू खेती बारी है। बूढ़ा तो का ना गंधात बा। चुप रहा दुल्हन, हमारे मुगरो ना ले हो का? कहो तू सब लठिया हमरे बुढ़वा के लई लठिया लई ले उनकरे सहूरे। कैसे जानो, बुढ़ापा रहे, नाई त ही लठिया से ना दू लाठी मारे होई। हाँ, हाँ, बेटवा, जब वहाँ उमरिया खोवा ना, तब समझ में आए। अरे, उमरिया खोबे, देख, लैट्रिन कैसे बनवाई ले। बनवाई ले। गोड़री तक बतावा, कंठी झुलाए के आए, हमरे खेते में हग देहन। हला, लाठी और समझाए दू कि दोबारा खेत में केहू हगही जिन। और हमरे खेतवा के रात हन उबारू पाए हैं। बुढ़ापा है, रजी बैठ गए, तू ही सब थोड़ संतोष कैले होता। अच्छा, कितनी बार संतोष करी? हावा, कोनमा जाए के देखा, नाई तो आवा दिखाई दे, आवा। देखा, कोनमा देखा, कुल हगे हैं कि नहीं हगे हैं? हगे हैं कि नहीं वहाँ? देखा। 72 दाई ही आवत हैं, बैठे तो हैं। औ है ओलियाई, ओलियाई बैठत हैं, ओटे। उहै पेटवा खराब रहा दुलहिन, तबै चला आए न, खुदे ना कि खेते डाँड़े जाते हैं। अच्छा जा, जा कि समझाई दू, दोबारा खेते में जिन आई ही, जा, अच्छा, धान पका समझाई दू, आई ही जिन हमरे खेते में अब। चला, ठीक। अब जाते हैं, एका काटे जाते हैं, तब पका बाटे हैं, चला हो, तो बड़ा हगही। चला काटे, ठीक, अकात बहुत बाटे। समझाई जब हाँ, समझाई दू। अपने परेशान हो। काटा हो। हाँ, जा समझाई दू। हमरो से एक काज करे आई हूँ, आई हूँ, और हन लई के ऊपर से। नमस्ते, प्रणाम भैया, हम जानकी जौनपुरिया आप लोगन के अपने चैनल एसएस देहाती में स्वागत करत बाटी। भैया, हम आप सबसे एक्के चीज का भैया, एक रूम कमई बनवइहीं, लेकिन लैट्रिन जरूर बनवइहीं। कहाँ से देखत हन, हमरे बुढ़ऊ के जब पेट खराब होइ गवा भैया, हाँ भैया, तो दूसरे खेते में बैठे चार ठे बातें सुने देखत ना है। बेचारू जान हगबो दुश्वार होइ गवा है, चार ठे गारी वहाँ से पानी चला आयन है। ई नाते कहते भैया, लैट्रिन बनवाओ बहुत जरूरी बाटे है। और हमार वीडियो जैसन भी लगा होई आप सबके कमेंट जरूर बताइही और लाइक सब्सक्राइब जरूर करिए हमारे चैनल। नमस्ते। भैया, हम है राज पटेल। भैया देखा, खेती बारी है, धान पका बाटई, और काटे नोचे के समय आइ गया बाटई, त अइसन कहतन कि हो खेते में ना बैठ जाए कि आगे अगले के दिक्कत होई। और लैट्रिन बनवाओ तो भैया सबसे ज्यादा जरूरी बाटई। एक घर कमई बनवावे, लेकिन लैट्रिन बनवावे। काहे से घरे में लड़कियां हैं, बच्चा हैं, बूढ़ हैं, बुढ़ापा हैं, कहाँ जइहीं? हमार उद्देश्य वीडियो बनावे की ये रहा भैया कि आप लोग केहू खेते बारी में यह तरह से लैट्रिन फैट्रिन कई के न चला आवे कि अगले के दिक्कत होई। तो आप दूसरे के में ना जाते? आप दूसरे के में ना जाते? भैया हो, हम लैट्रिन बनवाए ही, जाने। आज हम तोरे के में चला गए, एकरे माने हम डेली जाए तोरे के में? तो भैया, केहू के में जात हो? नहीं भैया, केहू के खेते बारी में ना बैठी चाहिए ने। अच्छा। तो भैया, हम फिर आप सबके अगले वीडियो मिलब, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार। नमस्कार।